हे भइया, तू लोग निधरक बैठा होके गन्नवा जरा जात है, तोरो बुतवा लो सभे हो। ए, कहाँ जात है मुन्ने? क्या कहे भइया? अरे बा, वही केरवा होइ रहा, जौन लाग है तलवा किंदरवा, गन्नवा सब बरा जात है। चलो भइया, तब दौड़ो सभे। चलो भइया, बैठो ना, दौड़ो, बुतवा लो ओके गन्ना। ये बात का ना हरदी, ना धनिया, ना जनियो, ना कुछ, ओके बाद चलो, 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 चलो। वो जब दौड़ो, कुछ बच जाए नहीं, सब जर जाए बेचारे के। ई नहीं कहा। जैसे वो बताए दिन कि भइया देहात में ना खेतहार चाहे जतरा हो। चलो भइया। दौड़ो भइया, सभे दौड़ो, नहीं तो ऊपर सब काम गड़बड़ाए जी, सब गन्ना होके बच जाए। तबहीं तू लोग उठे नहीं, धर के बैठा हुआ है। रोड है, वो हेरत है। कौने खेत को तू चला रे किसनवा, लहराती है फसल, बल खाती है फसल, जरा झूमन दे, झूमन दे। हे छगड़िहारा भइया, अरे देखियो, खेत वेत ना चरायो भइया, बहुत नुकसान करावत हो तू लोग। गन्ने में कुदाए देत हो, गन्ना सब तूर छगड़ी बहाए देत हैं। अब जब कोई कहत है तब कहत हो कि साँड़ जौन है चरत हैं बहल्ला, तब उनका नाई रोकत हो। तो बताओ, साँड़ बहल्ला तो चलो कोई के बस मा नहीं है, लेकिन छगड़ी तोहरे बस मा है। वीडियो देखा और तुम चले गए, वीडियो देखा और तुम चले गए, चैनल को सब्सक्राइब न किया हम रह गए, चैनल को सब्सक्राइब न किया हम रह गए। किसान भाई वीडियो देखें और चैनल पर एक टिक मार दिया करें सब्सक्राइब का। धन्यवाद।